नीक नीक कौरा तापत रहे अभी तक। हाँ, तनी बस सूर्यनारायण भगवान खुले का गायब होइ गए, कहूँ पहुँच गया मामिला करे। और का करे? दादा? अरे, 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 ओ दादा, दादा, ओ दादा। या, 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 देखो, या मरी काटब। का मतलब है दादा, काहे घेरत हो? हियाँ आओ, हियाँ आओ। का बा? ये देखो, हम तुझसे तो बात नहीं करी था। का भवा? काहे दादा, काहे घेरत हो? बरबराए लागी। बरबराओ बाद में, पहले ही बताओ दादा कहाँ गए? कहूँ काम से गए होइहैं, कुछ बताए जात हो। अब बहिए रहे, कौरा तापत रहे, तनी भर घाम खुला गए। दादा हमसे कहिन ना कि झिनकन हो, तू जाओ हमारी काम के आओ, हाँ, ओकरे बाद में काम के का आओ तो हमसे आओ बताओ। दादा से बतइबो खाली, हमसे ना बतइबो। कौन ऐस बात है जौन खाली उन्हीं से बतावे लायक है, हमसे नहीं बतावे लायक है? दादा काम है तो दादा बताई, तुझसे काहे बताई? यह करम देखो भगवान। तुझसे ना बताई, हाँ, तुझसे बताई देब तो पक्का तोहार दुई परानी में झगड़ा होइ जाई, हाँ, खिचड़ी जाग जाई तोरे। ये लिए हम तुझसे ना बताई, हाँ। काहे, हमसे बतावे लायक ना ई है? हम ना बताई, हाँ। दादा कहिन ना कोई बताओ ना, खाली हम इनसे बताओ। नीक नीक पूछी था तुझसे, ओ झिनकन। नहीं, नहीं, हमका फुसलाओ ना, हम ना बताई, हाँ, हम बताई ना। नीक नीक पूछी था, बता दियो। हाँ, ना हमसे गारी शराब सुनाओ। बता दी? तो कुछ खवावे का हो? कुछ खवावे का हो तो बता दे भाई, हाँ। ओ हमार बच्चा, नाहीं बतावत हो कुछ, तब तो खाता पियत हो। अब ऐसा है तो हमार गर्ज है, जाना चाहिए था कि काहे हेरत हो दादा के अपने। खवाए देबे, जौन कहियो तौन खवाए दियो। पक्का खवाए दे आओ, हाँ? सही कहा थी। खवाए दियो भैया, आप कह दिए हम खवाए दियो। हाँ, हमरे बात विश्वास नहीं है। जानते हो, दादा रुपया दिए रहे ना उनका, कन्हूलाल दादा के। वो हमसे कहेन कि जाओ देखो जाओ कि पैसा हमार तैयार भा हो तो दे दिए। हाँ। कन्हूलाल दादा लगे गए ना हम, उनसे कहा, हम कहा, "दादा, लुटावन दादा से रुपया लिया हो।" पहले तो हमका ऐसे नीचे से ऊपर तक खूब ताकिन, ओकरे बाद में कहेन कि कह दियो जाए कि व्यवस्था में लागल, संझा तक व्यवस्था हो जाई। हमका दिए तो रुपया, इनके छाती फाटत ही, इनका करेज पिराए लागत है, जो हम मांग लेई 10, 20, 50। हाँ, बताओ हाल, ये गाँव में पैसा बांटे घूमत है। ए बड़की माँ, तू जानत रही बात कि नहीं जानत रही? हाँ? तू से नहीं बताई ना? वो हमार बच्चा, कम से कम तू बतायो तो हमका, आज हम जाना। दादा तुझसे बहुत कुछ छुपावत है, एका जान लियो, हाँ। हमसे छुपाई के का नहीं किहिन, कवन कौन धाम नहीं दिखाइन ही हमका। वो हमार बच्चा, कम से कम तू हमार आपन समझ के हमका बतायो तो। और एक काम करो, लड़ाई न करो, हाँ, दादा से झगड़ा न करो और हमका बताओ ना कि हम तुझसे बताए गए। अरे तोहार नाव न लेब हम। हाँ, तोहार नाव काहे लेब बच्चा हमार, कम से कम तू ई बतिया बताए हो तब हमका। तो बताओ ए बड़की अम्मा, कुछ खवावे केहू रहा? हाँ, खवाइयो ना खवाइयो? वो हमार बच्चा, अभी सहित का खवाई देई तू का, काल त्योहार है, काल त्योहार है, हाँ, काल है खिचड़ी, आयो तू हिये, हिये खायो, दूनों जून हिये खायो। आजा कुछ खवाओ को तो खवाई दो, काल हम ना रहब, हाँ। वो हमार बच्चा, चलो कम से कम अपने महतारी साथे यही बहाने चले जइहो, टहर जइहो। जाइत है। जाओ बच्चा हमार, जाओ। यह लीला देखो दादा, यह करा। अरे रुको, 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 रुको। का हो दादा? कहाँ रहे हो भैया? कहाँ आए हो? बड़की अम्मा बुलाई ना। बड़की अम्मा बुलाई ना? कौन जरूरत पड़ गया? अभी अब्बे हम दूरवा से गए ना है, अतनी देर में उनका जरूरत पड़ गया? काहे बुलाई ना? कहिन ना कोई बताओ ना, इसलिए हम बतावा नहीं चाहिए था। हमसे कहिन ना कि कोई बताओ ना जिनको। कवन अस काम रहा जौन बुलाई ना, हमरे जाने लायक नहीं है, हमका नहीं बतइबे? हमसे ना पूछो, हाँ, हम ना बतइबे। नहीं, नहीं, बताई दो काहे बुलाई ना है, तो बतिया लागा। बता देबे, लेकिन हमार नाव ना लियो, हाँ, ई ना कहो कि झिनकन बताई नहीं। अरे भैया हो, हम ना बताई, बताई हो, काहे बुलाई ना? बड़की अम्मा कहूँ 2-3 हजार रुपया इकट्ठा किया है। हाँ, हाँ, वह कहत रहे कि अच्छा। झिनकन एक काम करते हो, कोई देखते हो, कोई के पैसा की जरूरत होए तो हम दे देई, हाँ, ते आपन खर्चा चलाए लियत और जब हमका दियत तो उ 100-200 बढ़ा के दे दियत। अच्छा, अच्छा, अच्छा। कुल मिलाई के ब्याजे पर रुपया चलइबे है बड़की अम्मा। इकट्ठा किया है। या धंधा शुरू किहिन। हाँ। हम बता तो दिए ना तुमसे, लेकिन एक बात कियो। हाँ, बड़की अम्मा से झगड़ा न कियो, हाँ। हाँ। और हमका ना बताओ कि झिनकन ही कही नहीं। हाँ, पता नहीं का अपन सोच के हमसे वे कौनो बात कहा थी, और ओके बाद में हम तुझसे बता दी थे अपन समझ के। बस तू जाता बड़की अम्मा से कह देते झिनकन असत कही नहीं। यह दुई जने मिलके जालसाजी करत हो, हमसे चोरी कई के। दादा हमार नाव नहीं लियो है, बतायो ना कि झिनकन बताई नहीं है। हमसे नाव नाई लिहिन, तुहका चुप्पे बलाइन। अब जब हम नाई रहन तब्बे आया हो। ठीक है, हम जाई था। जाओ, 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 जतरा उदार हो हम जान गए तू का। दादा सुनी ना, नहीं तो कौनो बात कब्बो बताई ना, कौनो बात ना बताई। हमरे साथे यही मेर के किहिन है। हमसे छुपाए रुपया बांटे हैं गाँव। भला हुए चैतराम पूते, कम से कम वो बताइन तो। ये आज तक हमसे नाव नहीं लिहिन। कि आज तक हमसे नाव लिहिन होए दादा। हाँ हो। आई गए हो। हमरे लंग आई गई। ए, इधर देखो, इधर देखो, इधर देखो तई। चैतराम के पूत अब आए रहा। चैतराम पूत तब बहिने से आया है, तू का पूछत है? दादा कहाँ गए, दादा कहाँ गए, दादा कहाँ गए? तू कहा थे, तू का हेरत रहे? और जब अब्बे हमका मिले तो हम उनसे पूछा, "भैया कहाँ रहे हो, कहाँ आए हो रहा?" कहन, "बड़की अम्मा बुलाए रही।" हे, तोहार लीला हम सब जानित है, जवन तू किहा है सब हमका पता है। ई ना जानो हम नाई जानित है। ई का मामला है हो? नहीं, नहीं, कौन खेल खेलती? ई ना जानो हम नाई जानित है। चैतराम पूते के पठायो रहा जहाँ रुपया पैसा मांगे, जहका बांटे हो दिहे हो। पहले तो मरिकटऊ हमका नाई बताइन, लेकिन जब हम खूब पूछा तब पता चला कि 2,500-3 हजार रुपया दिहे हो गाँव में उनका, बड़े भाई साहब का अपने। नीक नीक बात करो, एक बात जान लियो। हाँ, नीक नीक बोलो हमसे। तू जवन किही हुए, कम किही हुए दादा। का कहा था, का कहा था? कालिन त्योहार है, हम आज तुमसे लड़ा नहीं चाहित है, हम तुमसे झगड़ा नहीं कीन चाहित है, बवाल नहीं कीन चाहित है। एक एक रुपया खत्ते तरसाई हुए तू हमका। हाँ, ओकरे बाद सुना है कि 2,500-3 हजार रुपया ब्याज दे खातिर चैतराम पूते बुलाई हुए तू। हाय रे दादा, यह करम आए हो। रुपया पैसा तू बांटो, ओकरे बाद अब हमसे लड़त हो। तोहार भेद खुली गा, सब हम जान गए। हम हिन का दे दे, तू 2,000-2,500 हजार, 3 हजार धरे हो, तू का हम 200-400, 500 बढ़ाई दे दे, हमार जौन जरूरत हो, ओका निपटाई ले। तोहार बेईमानी पकड़ गए तो बेईमान हमका बनावत हो। कालिन त्योहार है, अब आज सबेरन बैठे रहन, तुसे 10 रुपया हम कहा है कि हमका दे दियो, हाँ, जरूरत रही, दिहू नहीं है, कहू हमरे लगे रुपया नहीं है, तो तोरे लगे 2,500-3 हजार निकल आई, कहाँ से निकली? वह का कहू पकड़े मरिकाठ अब? हियाँ आवा रहा तो हमसे ई हमेर कही गा, तू का मिला तो तुसे हमेर कही गा। तो चैतराम पूत झूठ बोलत रहे? अभी अब्बे तोरो मिले है, अभी अब्बे बताइन। एक काम करियो, एक काम करियो, हमसे झूठ न बोलियो, हमका झूठ बिल्कुल बर्दाश्त नहीं है। याव नाई जान पाए वो मरिकाटा, आग लगाई गा हमरे तोरे बीच में। हियाँ आवा, हमरे मुंह पर हमार वाली कही गा, तोरे मुंह पर गवा तोहार वाली कही दिहिस। मुंह न बनायो हमरे सामने, मुंह न बनायो, एक बात जान लियो, नहीं त्योहार काल है, जगाए हम आजे दिया, जगाए हम आजे दिया, है काल। त्योहार हमार तोहार जगाई गे चैतराम पूत, जगाई गे चैतराम पूत दादा, जगाई गे। हम विश्वास किहन तो तुहू तो विश्वास किहू, हैं? हमका तुका लड़ाई चला गा। तोहार बुराई कई कई दादा हमका भड़काइस, और हमार बुराई कई के तू का भड़काई दिहिस। जवन घाव दई गया है, ई जल्दी भरे ना, ई जल्दी ना भरे। ऊपर से तोहार बात कही, एक से एक ताना मारियो तू ओतरिन दिया रुआ। चैतराम पूत का अब हम मिलके बताए तब आई थे। वो यह चक्कर में है कि हमार दू जन के ठन जाए और त्योहार ठीक से ना होए, त्योहार ठीक से उनके ना होए। एक काम करो ना, उनका मुंह पाथ के जाबे है नहीं नेउरे, ऐसे पहले चला जाए, मुंह पाथ के तब आयो। हम आई थे लगे। आई थे।